हो लेके पहला पहला प्यार, भर के आँखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर। ए दादा। का भा रे झिनकनवा? आओ, आओ। जानतो का भवा? तोका कुछ पता है दादा, जानतो का होइ गया गाँव मा? हाँ? मजनू लाल दादा जानतो का कइ लीनी? कुछ खाए पी लीन रतिया मा। अच्छा? हाय रे दादा, रे दादा, रे दादा, रे दादा। सबे लेके गवा अस्पताल, तब जाए के ठिकाने है, बचे है तब। अरे बहुत तबीयत खराब होइ गई राउर के, हाँ, कुछ खाए पी लीन। कौनो जहरीला पदार्थ खाए लीन? अरे बाप रे बाप, बड़ा गड़बड़ भा। जानतो काहे खाए पी लीन? बताई दी, बताई दी, सही सही बताई दी। हाँ, ई काहे खाइन? जानतो का भवा रा? वह उनके बियाह तय होइ गा रहा यही लिए। हाँ, उनके बियाह तय होइ गा रहा, उनके अम्मा पापा बियाह तय कइ दीन कहूँ बिना पूछे, हाँ, उनके मम्मी पापा। अच्छा? उनके बियाह तय होइ गा, बस वो जैसे जान पाइन। तो इनसे बतावा के? दादा बता दीन, दादा बड़की अम्मा बताइन, कहिन तोहार बियाह तय होइ गा है मजनू लाल। बस थोड़ी देर बैठा रहे, बैठा रहे, जौन सुने ना तौन बताई थे। अच्छा, उनके बुआ, उनके फूफा, लुटावन और लुटावन के दुल्हन बताई दीन। अरे वाह, तो बड़ा गड़बड़ बा। बा बैठा रहे, बैठा बा फोन मिलाइन, बा बतावत रहे कि कोई से दूसरे से प्यार करत रहे, हाँ, कोई का और पसंद करत रहे। प्यार करत रहे? वाह, प्यार मोहब्बत करत रहे, वाह, वाह, वाह। तो प्यार करत रहे तो का भा? वही से बियाह करबे रहे, बउआ से बतुआने। ओके बाद में तनी थोड़ी देर रोइन वोइन, रोए के बाद में बा खेतों की तरफ गए, बा पता नहीं का भवा, आए बस तुरंते मुँह से फिसकुन निकरे लाग, हाँ। बड़ा गड़बड़ भा हो। खूब तबीयत खराब होइ गई, तो फेना ओना निकरे लाग, अखिया अखिया सब दोसर मेर होए लाग, और देहवा ऐसा ऐंठे लागी खूब, और खूब तबीयत खराब होइ गई, और सबे खूब घबराए लाग, लुटावन दादा और बड़की अम्मा, ये सबे खूब रोवे लागे, घबराए लागे। तो जिंदा है, बच गए? अब जानतो का भवा, बस उनके अखिया अखिया सब पलटे लाग, और हाथ गोड़ सब ऐंठे लाग, बस हल्ला भवा, वो बड़की अम्मा रोवत रही, बस कौनो मेर गया लुटावन दादा कहूँ से कौनो साधन लाया है, रातिन का बलाए का, वहाँ 2-2:30 बजत रहे। अच्छा, रतिया में लइके उनका अस्पताल चले गया रहा। और रातिन का लइके उनका गोंडा गया अस्पताल, और अस्पताल में उनका भर्ती कराए रहे, हाँ, सुबेरे तक के। तो हाँ, वो अब 1 घंटा पहले लइके आया है, हाँ, आइ के घरे हैं, अब ठीक है। ये लड़कन के बियाह तय हो जात है तो नाचे गावे लागत है। हाँ, हमारे खुशी के बिल्कुल उछले कूदे लागत है कि हमार बियाह तय होइगा, हम दुल्हा बनब। हाँ, और वे पदार्थ खा लीन, वाह, जहरीला, वाह। जाओ, मिलि आओ जाए। बिल्कुल, बिल्कुल, हाल चाल ले आई जाए। जाओ, तू देख आओ जाए। लेकिन एक काम किहो झिनकन, तोहरो उमर बढ़त ही और धीरे धीरे तू बाढ़त हो। जौन गति मजनू लाल किहिन ही, ये जौन प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत महतारी बाप से करो, जैसे महतारी बाप जाके हाथ पकड़ाए दे, जैसे बियाह कौन कह दे, उनसे करो। हमका ई सब नाहीं करे के, हमका बढ़िया बढ़िया पढ़ लिख के बड़ा होइ जाबे, जब हम तो बढ़िया कहूँ नौकरी करबे और का, तोहार सबके सेवा करबे, अम्मा पप्पा के सेवा करबे और गाँव में बढ़िया, हाँ, जेकर मदद करे लायक होई, तेकर मदद करबे। ई बदतमीजी हम ना करबे, ई बदतमीजी हमका नाहीं करे के, हाँ, जन बताओ तो। हम ई नाहीं कहित प्यार मोहब्बत ना करो, हमार सबका उमर बीती गई, कोई प्यार मोहब्बत नाहीं किहन। हाँ, परिवार से प्यार मोहब्बत किहन, भाई से किहन, गाँव समाज से प्यार किहन, देश से प्यार किहन। हाँ। नहीं दादा, तोहार झिनकन इम्मे न रहिहै कब्बो। एका जान लेवा, हाँ। तोहार झिनकनवा कब्बो इम्मे न रहे। बढ़िया नीक से रहबे, बढ़िया मजे से। और का? तो जाओ, तू देख लियो जाए, हम जाइते अपने खेते की तरफ। हाँ। हाँ, कहूँ कुसंगत मा ना पड़े मुन्ना झिनकन। नहीं देखा था सोटा, कौनो लाल का सोटा चलावे, टाइम ना लागी, एका जान ले मुन्ना। हाँ, तो तू जाओ। ठीक है दादा, जाइत हम, हाँ? हाँ। जाइत है। चली हाल चाल ले आई। चले कनौलाल। अरे राम हो, अरे दादा हो। हरिपायन, तू यार बोला ना करो, बहुत बोलत हियो, बात ना करो, चुप्पे रहो। आवत है, आवत है, आवत है, देखो हाल चाल ले आवत है। हाँ, तोरे मित्र आवत है। ए लुटावन भाई, ई का भवा हो मजनू लाल का? अरे का बताई अब। ये मोर बहिनी आया है हाल चाल लिए, वाह रे वाह। बड़ा दिक्कत भा रात का, तो सबे तो ऐसा सोता परियात है कि अगले बगले कुछ हो जाए, आग लग जाए तो ना जानते ही हो। अब्बे जौने खबर पावा हम, अभी ना बताई क्या बतावा, लेकिन अब्बे हम जाना कि मजनू लाल कुछ खाए पी लीन। एक तो दिन भर बाना उतारत हैं दूसरे के, हाँ, है, खूब हीरो हीरोइन बनत हैं, मार आवाज निकारत हैं, तो हम जाना कौनो एक्टिंग करत हैं। हाँ, कोई बाना उतारे हैं, लेकिन थोड़ी देर बाद लाग की हालत खराब ही, गंभीर है, तो उनका कौनो में इंतजाम कराए, वह पांडे जी के हॉस्पिटल लेके पहुँचे गोंडा। हाँ, हुआँ लइके गए हैं तो कम हुआँ करे कहीं तो जो दुर्दशा भय है, कम से कम 2 घंटा इनके होश नहीं रहा। तब जाए को होश वोश आवा है, दवाई पानी कराए लेके हियाँ आए इनका। अब पहुना है, तुहिन पूछ लो इनके हाल चाल कस का है। का हो मजनू लाल, तू का ही काम करे यही? बड़ा नीक कर्म किहो, बड़ा नीक कर्म किहो तू, पैदा होइ गयो तू। बताओ हाल। अरे बियाह गौन तय होइ जात है मनई का, तुका पहिले बताइ दिए के चाही कि ओ बप्पा हमार, ओ अम्मा हमार, ओ हमार मम्मी, ओ हमार पापा, हम कहूँ जुगुड़ियाया हन। हाँ, पहिलेन से कहूँ बियाह किहा हन, या मन मा हम धरे हन, ये में लीला करे कौन जरूरत है तुका? हैं? हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था हो लुटावन भाई। दादा मजनू लाल के हमरे कुछ होइ जात तो हम कहाँ रहित, कहाँ मुँह दिखाइत, अपने भैया भौजी का कही? हे गनौलाल भाई, इनका समझाए बेकार है यार, कुछ कहे बेकार है। ये प्यार, मोहब्बत, इश्क, अब आजकल के लड़के ये सब बहुत करत हैं। ई सब हमरे सब के समय मा ई सब नाहीं रहा। अब आजकल के लड़के, हाँ, ई सब प्यार मोहब्बत करत हैं, पिक्चर देखत हैं, ओकरे बाद प्यार मोहब्बत करत हैं। हाँ, हाँ, वैसे लुटावन भाई, कई दिन से देखे थे मजनू लाल फोन पर बहुत, हाँ, लगाए काने में फोन, फिर कोई देखे के नाहीं है। हाँ, फोन लगाए, ताले के किनारे खूब बतुआत। वाह, पुलिया पर बैठ के बगिया लगे, और कि तो ताले के किनारे। कई दिन से इनका देखा हम। हाँ, हाँ, देखे हुए, देखे हुए फोन में बतुआत इनका। हाँ। लुटावन दुल्हन, कई दिन से देखा, बतावे के मन करवे रहन हम, लेकिन हम नहीं बतावा, हमसे का मतलब। हाँ, अगर हम कही तो उल्टा आदमी हो तू सबे। सोच दो, हमरे भतीजवा के देखी नहीं पावत। ठीक, क्यों नहीं बताओ, बताए कोनो सुधर जाते। भाई, हम रोकी तो इनके बुआ मुँह फुलाई लेती। लेकिन ईमान ज्ञान मजनू लाल तू का, तू यह उमर पर प्यार मोहब्बत करतो, हैया पकड़े प्यार मोहब्बत करे वालेन का। हाँ, वह पता नहीं कहाँ बैठी है छुलाछन। हाँ, जेके ऊपर मरे जात है मजनू लाल। मजनू लाल मरे जात हो बच्चा तू, वह छुलाछन के ऊपर। पता नहीं क्या पैदा किहिन उनका। हाँ, कि महतारी बाप के नकुना मान सम्मान नाहीं सोचिन। और तोहरे ऊपर मरि गई तो उनके ऊपर मरि गयो। मजनू ललऊ, तू उनके ऊपर मरि गयो। वाह रे मजनू लाल। कहो जिंदा बच गयो। पता नहीं के पुण्य प्रताप से तू जिंदा बच गयो मुन्ना, लेकिन काम तू बहुत गड़बड़ किहो रहा। लेकिन आप लोगों का आशीर्वाद था, मैं बच गया। लेकिन बच गया हूँ, अगर मैं जिंदा हुआ हूँ तो उसी लड़की के लिए जिंदा हुआ हूँ। सुन लियो, सुन लियो, तोहरे भतीज का कहत हैं। ये उनके बल पर बचे हैं, जैसे बतुआत हैं दिन भर। ये हम लुटावन रात का लाद लेके गए, ओके कौनो कीमत नहीं है। सुनियो, तोहरे आँखी, तोहरे सामने कहत हैं कि बहिर होइ गई। सुनियो, बहुत बोलेउ मालिक, बहुत बोलेउ तू, बहुत बोलेउ। सुन लियो लुटावन दुल्हन, भर्ती कराइन लुटावन, दवाई ले जा रहे पानी के करावे लुटावन, लेकिन इनका जियाई सी इनके जेका ये प्यार करत हैं, प्यार करत हैं ये, तेके बदौलत ये जिंदा रहे हैं। सुन लियो लुटावन दुल्हन। ई का कहत हो मजनू लाल? केके दुआ से बचे हो? हाय रे दादा, वही छुलाछन के, वही छुलाछन के दुआ से बचे हो। वाह, भल तू कहि पायो, भल तू कहि पायो। वाह रे, वाह रे मजनू लाल, दादा मालिक हमरे अतरा परेशान बे, तू का लाद लेके गए हुआँ गोंडा, और तू ई कहो मालिक का हमरे, हमरा मालिक का ई कहो। अरे वाह रे मरी कटऊ, भरि पायन हमहू और भरि पायन हमार भैया भौजी। चलो हो कनौलाल भाई, ये दुइ जने बुआ भतीज का लड़ाई दियो, कुट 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 करो। और भैया तू ठिकाए के हो, मन होए लड़ो, मन होए भिड़ो, लेकिन रात का तोहार ऊ हाल रहा। धन्यवाद देते पांडे जी का, आर्यन पांडे, जे तुका बचाए लिहिन, और धन्यवाद खुद का देते हैं कि लुटावन तुका लाद के पहुँचाए दीना, नहीं तू बच्चा है, तू लकड़ी कंडे के इंतजाम करे पड़त। बुरा ना माने हो, भतीजा है तोहार तो हमरो कुछ है। हाँ, तेका हमहू दरबराए लागो। लकड़ी जस कही थे, लकड़ी कंडा के इंतजाम करे के पड़त। भगवान नीक नीक राखे उनका डॉक्टर का, जे तुका नीक नीक राखिन और नीक नीक राखे महारानी हमरे मालिक का। फूफक तोहरे, जे तुका लेके सती होई गए, सती होई गए। अब बहुत जने हाल चाल ले आवत हैं, अब बहुत जने हाल चाल ले आवत हैं, अभी तक कोई नहीं आवा। चलो हो कनौलाल भाई, चली, चलो। नहीं पढ़ो बच्चा, ए, शांत रहो तू, शांत रहो, मन होए उछिंद होइ जाओ। इनके मुँह लागे कोनो फायदा नहीं है। इनके प्यार का नशा चढ़ा है, जब नशा इनके उतरी जाई, जब ये ठोकर खइहें तब, और ठोकर तू खइहो जरूर, बहुत बड़ा ठोकर खइहो एक दिन। चली था, प्रणाम। चली था लुटावन दुल्हन, रहा दियो, कुछ बोलो ना, इनका आराम कराई दियो। तू चुप हो लुटावन भाई, चले कनौलाल, चले कनौलाल। जो, जो, मजनू लाल, भैया चुप पे आराम करो, चली हमहू कुछ काम धंधा कइ लेई। हाँ, और जस डॉक्टर बताए हैं तस दवाई खावा किहो। हाँ, तू जल्दी ठिकाए जाओ पूत हमार, हमार तो जीव ऊपर होए लाग रहा। हाँ, कौनो मेर बचन है। दर्द, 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 यह देखो, यह बिलरियो आवत ही। भैया रे, जाइत है हम तई आपन। हाँ, मूंद झाँक देई। गए दुइ जने। और ठीक से बच्चा हमार आराम करवाए, फोने पर कोई बतवायो ना। हाँ, कहा तो मोबाइल उठाए ले जाई। चुप्पे पहुड़ो तू, गए दुइ जने, अब तू चुप्पे पहुड़ो। हरे राम हो, हाय रे दादा हो, अरे।